अरे मारे सरवा नाक कटाए के रख देहस कि देब इनके जमीन पूरा लइ लेही अच्छे से, पूरे बेटवन के बाँट देब, लेकिन एके एक जमीन देब न। जेतना के जेतना सपना सोचे रहे कि एकरे शादी में हम ई करब, ऊ करब, ई गाड़ी करब, ऊ गाड़ी करब, मारे पूरा का पूरा तहस नहस कइके हमार सपना चूर कइ देहस। अपने इंडिया में कौनो लड़की रहबे ना करे, जौन चला गए पाकिस्तान में, उठा के लेके चला आए। दिमाग तो बहुत खराब होता, अब का करी, मन कहत बा कि हम जेले कटवा दी का, सोचत बाटी। अरे का बात बा ए भैया, अरे काहे गुस्सात बाड़ा हो? अरे का बात बताई ए भैया, अगर तहरो लइका बच्चा ऐसे करे होते न तो मारत मारत ओके चमड़ी उधेड़ देता, लेकिन का करबा, मजबूरी बा, सहन करत हई। अरे काहे बात इतना घुमाए फिराए के करत बाटा हो? अरे सीधा सीधा बतावा का बात बा? अरे कहानी बहुत लंबी बा ए भैया, अरे बैठा तू आराम से, तब तोहे हम बताई का का मामला बा। ला भैया, जब कहत या तो बैठ जात बाटी। बतावा, का अइसन बात होई है कि तू सुबह ही सुबह इतना तेज तेज चिल्लाए लगा? हम भैया सुने अपने घर से, हम कहे कहूँ से लफड़ा उफड़ा भवा बा का, चली देखी आई का बात बा। अरे भैया, बाहर से का लफड़ा करब हो? लफड़ा तो हमरे घर में होता 2-3 दिन से। ई जान ला अपने लड़कों से हम उबियाए गए, उबियाए। का बताई सारे के, दिमाग तो ओकरे पर हमार बहुत खराब होता, लेकिन अब का कही। अरे का बा भैया, अरे कोनो गलती वलती कइ देहस का? केहू के मार पीट देहस, कतल वतल कइ देहस का? अरे बतावा, हम तो गाँव के प्रधान हई, अगर केहू मारो पीट दिए होए ना, तबो के हम छोड़ाई लेब, टेंशन जिन ले। अरे मार पीट करे होत तो उहाँ तक तो मसला ठीक रहा, लेकिन का बताई जवन काम कइ देहस ने, हमें बतावे में शर्म लगत बा। अरे बतावा राजू, तुहू कब्बे सीम घुमाए फिराए है, अरे साफ साफ बतावा का बात बा? अरे का बात बताई भाई, उ पाकिस्तान से के मेहरारू उठा लिया मेहरारू, और तौने पोखरे चार ठे लइकन हन, और आए के ही जिए के बवाल फाने बा, इहे जान ल तू। अरे भाई, ओके इंडिया में अइसन कोनो लड़की मिलबे ना करे, जौन पाकिस्तान में चले गए और ऊपर से मेहरारू उठा लिया, जौने के चार ठे लइकन हन। अरे हाँ भैया, समझ ल, जब से ई सब कांड कइ देहे बा न, तब से हमार हालत एकदम बेकार बा, बेकार। ई जान ल कि भैया खनवो हमसे ठीक से नाहीं खवात। जहाँ 10 रोटी खात रहे, वो समझ ल कि दो रोटी खात है ई समय हम। हमरो तबीयत ठीक चलत नाहीं बा, जब से ई सब कांड कइ देहेस। ई काम तो भैया वो बहुत गलत करे बा, लेकिन हमें एक बात ई नाहीं समझ में आवत बा, आखिर वो पाकिस्तान में सेटिंग करेस कैसे करेस? पाकिस्तानो तो कभी नाहीं गए रहा, तो कैसे सेटिंग करेस वो? अरे भैया का बताई, ई जौन पबजी और फ्री फायर ना चला बा, वो हमरे लइकवा पबजी खेलत रहा, दिन रात पबजी खेले। और पबजी में जानत है, बाहरी बाहरी देश की लड़कियन कुल ओही में जुटी रहत हिन। ये जान ले कि पबजी खेलत खेलत न, ओही में बात करत करत उ फंसाइ लेहस और ओकर गाँव नाव कुल पूछ लेहस। लड़किया गाँव नाव कुल बताइ देहस और गा पट्ठा लिया के चला आए। अब का बताई, लिया के चला आए। अरे भैया, अइसन बात थोड़ी नाई भो कि पबजी खेल के फंसाइ लेहन। अरे बातो चीत तो चलत रहा होए उनकर, तोहे पता नाई बा, तू ओके दबाइ के रखा नाई। अरे का बताई भैया, फोनवा से तो दिना रतिया बतियात रहे, लेकिन जब ओसे हम पूछी ना कैसी बात होत बा, तो वैसे आनाकानी कइ दे कि हमार दोस्त हैं, एन हैं, ओन हैं, दुनिया भर के हमें पाटा पढ़ाइ दे, और हम इतना थोड़ी नाई जानत रहे कि ओकर चक्कर चलत बा केहू से। अगर तू यह ओके पहले दबा के रखे रहा होता ना, तो आज ऐसा नौबत तोहे देखे के ना मिलत। अच्छा, वो सब बात छोड़ा, हमके ई बतावा कि पुलिस उलिस के तो खबर ना पहुँची बा भाई? अरे नाही, पुलिसे तक तो अभी खबर पहुँची नाई बा, लेकिन ई सब बात कबो छुपत है? हमें तो जहाँ तक लगत बा फैल जरूर जाए ई बात। अरे भैया, जहाँ तक करा कि ई मैटर दबाए के सोचा कि रखे रही, अगर ई जान ले कि सब मैटर फैल गए ना, तब तो शासन प्रशासन तोहरे घरे दिन रात छाप के बैठा रही। ई जान ला, हगहो मुँहते अपार कइ देही तोहार। बात तो तू ठीके कहतिया, लेकिन का करब, हम तो मान ला अपने तरफ से दबावे कोशिश तो करते ही है। अब जान जाई तो हम कहाँ से का कइ पाउब। और हमरे सबके पास तो भैया इतना पैसो कौड़ी नाई बने कि मान ला पुलिस थाना में जाके कुछ पैसा रुपया दे के ई सब मैटर दबवाइ दी। हम तो यही कहा कि जोने के लियाए के आई बा, ओके तू बाहरे जी निकले दे। अगर तू ओके बाहरे निकाला, तो जान ला आरी बगले वाले अगर देखेन, तो समझ ला बात छुप ना सकत, तब तो बात निश्चित बा कि फैल ही जाए। अरे कई दिन न निकले हो, अरे तुहिन बतावा, अब एक के छोड़ के कमरवई बा, अब गर्मी इतनी पड़त बा, और घरे में लाइट ओट की व्यवस्था तो बा ना, कब तक वो घरे में बैठी रहे? गर्मी में बैठे बैठे वो तो चुड़ी जाए, हवा पानी ले तो बाहरवा निकलबे करे। तो अगर आरी बगले वाले समझ ले देख लेहन, तब तो मैटर हमार गड़बड़ाई है। का करब, अब जौन करे हन, करे हन, अब भोगई आपन। अरे तो तोहर लड़के जब भोगे तो का तू न भोगबे? तू भोगबा, तू तो बाप है यार। यही मारे कहा थे कि मैटर तनिक दबाए रहा, देखा बाहरे तक उ धराए ना पावे। हमार तो कुछ दिमागे ना काम करत बा कि हम का करी का ना करी। मन कहत बा हमहू घर छोड़ के भाग जाई का, इन्हने दुनाहो रहा ही। अरे राऊ, तुम्हें कतौ जाए के जरूरत बा नाय। अरे हम बाटी ने, जान ला हम सब कुछ संभाल लेब, खाली तू हमरे साथे खड़ा रहा बस। चला ठीक बा भैया, समझ ला कि सब मैटर तोहरे कपारे बा। तू जौन कहबा हम उहे करब, कैसे भी कह के मैटर सलटावा बस। अच्छा चला ठीक बा भैया, चलत है महू घरे जाने। अब जैसन होए तब तोहे हम कल बताइत है कि का करे के बा का नाय। अच्छा चला ठीक बा भैया, चली महू देखी कि का करत हन उन्हन। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना, ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। अगर वीडियो अच्छी लगी हो तो नीचे कमेंट भी कर देना, इसका अगला पार्ट दूसरे वीडियो में अपलोड कर दिया जाएगा। मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।